आज आवे ये दहिजरुक पूत, इनका खटिया निकरे ना, भगवती माई लूट के लइके जाए। कल्हिया तो जन्माष्टमी रहा, कल्हिया हम कहेन का बोली, ये बगिया में बैठ के पुरबहा गोहरावत है। आवे आज तो बंधे हम इनके बगिया में बैठ के जवन ये मटर गश्ती करत है, इनके आज हम कुल कसरी निकाल लेबै। दहिजरुक पूत, मने कौनो चीज हम लावे कह दी थई, तो इनके जरती फूट जात है, आग लाग जात है। हाँ, अब भतार काटे हुए पुरबहा, लिपस्टिक मंगवावत ही, साड़ी मंगवावत ही। अरे, हम ना सुने होइत त कोनो बतियो रहा, दूसरे सुने होइत, लेकिन कलुआ खटिया तरे लुकाई के फोन आन कइ के कुल हमें सुनाइस है। हाँ, ये चोरी चोरी, दादा रे दादा, पूरा गांव जन्माष्टमी मनावत बा, ये दहिजरू पूत रास लीला करत है। आवे आज, आज इनका हम अच्छे से खातिर भाव करबै। इनका आज हड्डी ना तूरे तो हमरा नाव फलाने बिटिया नाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा। अरे बड़की जिज्जी, मुंगरी उंगरी लइका का करे बैठी हू दादा? हाँ? का होई गए ऐसन? वह जवन तोहरे बड़े जने बाटे, बड़े जने जवन तोहार बाटे। मने बताओ, दुनिया पूरा गांव के मनई जन्माष्टमी मनावत बा। ये बगिया में बैठ के पुरबहा गोहरावत है, मिले कत्ती। और इनसे कहेन चलो, जन्माष्टमिया में भगवान के जन्म होत बा, चलो वह तनी भर रहे, फिर आपन चला आवा जाई। कहा थे हम जाई थे बगिया में, हैं? दिन भर वह बगिया में ये बैठा रहिन, संझा के पता नाई घरे कब आइन है, कब नाई आइन है। अब फिर भी नहवा उठ के कान कहाँ भाग रहिन है, हम जान नाई पाइन है। अब हम हेरित बाटी कहाँ है, कहाँ है, इनके घर में कहूँ पता ही नाई है। आवे आज, आज इनके हम कसर निकाल लेब कुलिये। और वह भतार काटो कहूँ पुरबहा मिल गई ना, तो उनका मंगिया बरवा हम बीन देबे उहो, वनहू के। मारे हैं हमार जीव उबियाए डारे बाटे। जब वही भतार काटी लइके रहे के रहा, तो का करे दहिजरा पूती हमसे बियाह करे रहा? मारिस हमार जिंदगी नाश कइ दिहिस। का कहे बड़े जन के बड़की जिज्जी, वह सुधरा न है और न सुधरी है। मारे हैं जब देखो तब वही पुरबहा पुरबहा। सुनत सुनत तो जीव कचाई गए बाय। केतना पुरबहा नीक लागत ही वन्हे, तब जब वनही नीक लागत रही तब का करे बड़की जिज्जी से तब बियाहवा करे रही। बड़े जने सुधरी है नाई। जाए दियो बड़की जिज्जी, वह ना सुधरा है ना सुधरी है, काहे वनके पीछे आपन तू बीपी बढ़ावत बाटू? धरा मुंगरी उंगरी, का वनके पीछे परी हुआ, वह जैसे जिए था वैसे जिए दियो। तुहू बाटी वनही चक्कर में परेशान रहत हो, तुहे खाए पी के अपने तबीयत पे ध्यान देवे चाही। हाँ, वह तो जनते ही दिना भर खुराफतिये करत बाटे, तो तुहू आपन वही देह गलावत हिउ। अच्छा बहिनी, तू ही बताओ, तोहरे संगरिया ऐसे हुअते तो तू का करतिउ? हैं? जियरा उबियाई गए बा हमार, हम कचाई गए बाटी एकदम। हम कौनो चीज मांगित है, तब इनके नाई रहत है, कहिए लाओ पैसा दियो तब लेके आई। तो जब हम ही पैसा दे के मंगावे के कौनो सामान, तब इनके कौन काम बा? या ना हम भेज दे जाए बाहरे कमाए, एकर मतलब। बहरे कहाँ वह जइहैं हमार बड़की जिज्जी, वह बहरे जाए पइहैं? बहरे कै रोज ये रही हैं? पिछले दैया जात रहिन, रहिए में से लौटि आइन स्टेशनवे पर से, ये जाए पइहैं? अब कैसो डांट डपट के राखो और परेशान ढेर ना हो। अरे कोहो ललका, लेकिन तोहरे हू तो आवे वाला रहिन, का भय आइन नाई? अरे हमार बड़की जिज्जी, वनके काव कही, आवे आवे तो करे बाटे, लेकिन दहिजरा टिकटवे नाई मिलत है। आजकल देखते हो इतना भीड़ चलत है ट्रेन में, इतना भीड़ चलत बा कि चालू में तो आवे लायक नाई बा, और कन्फर्म टिकट मिली नाई पावत बा। और कहिन कि कन्फर्म टिकट नाई मिली तो नाई आइब, काहे से कि अगर हम कहूँ वेटिंग वेटिंग लइके बैठ गएन तो फैनियो मारी टिटिया, और जतना जहाँ से बैठे हो उतना दूरिया जौन चले हो वहू के पैसा लेई, और टिकट जौन तू निकारे हो तो पैसा तोहार डूबी गा है, और ऊपर से अगले स्टेशन पे उतारी देई। तो यही के नाते कहत रहिन कि टिकटवा मिली तबे आए पाइब। ई बहिनी कहिया से नियम चलि गा है? पहिले तो सब वेटिंग वेटिंग में बैठ के चला आवत रहा, अब कहिया से ई बवाल चालू होइ गा कि उतार दी है, फाइन मरी है? अरे हमार बड़की जिज्जी, जुलैये से लागू भा बाई। काव कही हमार बड़की जिज्जी, अब दुखड़ा सुनाए नाई जात बा, केतना साल होइ गए आइन नाई। अब तुहसे बताइत बाटी अपने दिल के फीलिंग, केहू बताए नाई है। आँख के आंसू सूखल जेके करे में इंतजार, उन्हीं खातिर कैले बानी हमहू सोरहो सिंगार। ए बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार, ए बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार। अरे आँख के आंसू सूखल जाता, करे में इंतजार, उन्हीं खातिर कइले बानी हमहू सोरहो सिंगार। हे बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार, हे बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार। मेकअप कइल हमार दिहला बिगाड़ी, अब नहीं मनबा त देहब तोहके गारी। खुलि गइल जूरा सन के पुरबी बयरिया, सरिया सड़क जाता भीजता कमरिया। अरे बस में हमरा आवत नइखे धड़कन के रफ्तार, ये बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार, ए बदरवा हो, भीगे ना कजरावा हमार। परेशान ना हो ललका, टिकटवा मिल जाई तो आए जइहें। हमहू समझित है तोहार दिल के फीलिंग, इतना दिन से भेंट मुलाकात नाई भय बाय, हमहू जानित बाटी, लेकिन अब काव कई जाए सकत बाय। उहे तो बड़की जिज्जी तोहसे कहित बाटी कि अबहीं बड़े जने घरा बाटे, भले उजड्डई करत बाटे, कहूँ बतियावत है, कहूँ कुछ करत है, तब बाटे तो तोहरे लगही ना, लेकिन जब दूर चला जइहें परदेस कमाए ना, तो तुहू कैसे झेले के परी हमार बड़की जिज्जी। इहे समझाइत है कि तनी डांटा मारा ना करो ज्यादा, नाई कहूँ भाग भूग जइहें कमाए धमाए के चक्कर में, तब जानत ही जइहें तो तू यहाँ परेशान होबू, और वह जइहें परेशान होइहें, वहू जइहें तो कौनो न कौनो से बाझ जइहें, तब होइ जाई बहुत दिक्कत तोहरे लिए। यही के नाते बड़की जिज्जी समझाइत है तुहें कि मारो डांटो ना, प्यार से समझाओ। अरे लेकिन बहिनी, उ दहिजरक पूत सुने प्यार के भाषा तब ना, उ ओका मुंगरिये चाही। आज वन्हे दुई चार मुंगरी तो धरबे करब, चाहे जवन मन जवन होए। अरे बाप रे बाप, ई तो बड़की अम्मा मुंगरी लइके काहे खड़ी हो? कहाँ है वह? कहाँ है? बताओ, आज वन्हे छोड़ब नाई। कहाँ है वह? किए, बड़के बप्पा? बड़के बप्पा तो सुखे संघरिया बाटे। हाँ तो आवे वह, आवे, आज उनका अच्छे से खातिरदारी करब हम। अरे बड़की अम्मा, तू जौने बतिया कत्ती गुस्सान हिउ ना, उ खाली बतिया फोनवा पे बड़के बप्पा ऐसे सुनत रहिन, बतियावत रहिन। तुहें सुनावे कत्ती कहत रहिन कि सुनाओ, सुनाओ और दिया हम, अब हम्मे पकड़ लिए रहिन पहिलवे। जानिउ अब हम कैसे कही वही कि बड़की अम्मा के लगे हम फोन लगाए बाटी, लेकिन केउ मिले उले आए नाई रहा, तू झूठे शक करत हिउ। वह तो कहत है हम गोड़ दबाइत है। अरे बाप, गलती से निकल गया मुँहा से। दहिजरा पूत नहीं के तोका कहे रहनी कुल कहूँ बात वपे ना कर, लेकिन तैं मनबे नाई। का भे बड़की जिज्जी, बड़े जने गोड़ दबावत रही तोहार? नाही बहिनी, वनही गोड़ दबावत रहन हमही। नाही, हम तो सुनेन है कि बड़े जने गोड़ दबावत रहिन तोहार। नाही ललका काकी, उ हमही तनी भर मिस्टेक होई गा है बोले में। अरे जनते हो चमड़क जबान हुए, फिसल जात बाय, गलती होई जात है। तो बड़के बप्पा केहू से मिले उले नाई गए रहिन, जानिउ। हमहू रहन, सुखे काका रहिन और बड़के बप्पा रहिन, तीनों जने बैठ के वही बतियावत रहिन, तोहरे संगरी फ्रैंक करत रहिन कि अब्बे देखो बड़की अम्मा तोहार कैसे चिढ़त ही। ई फ्रैंक का होला रे? अरे मने तोहरे संगरी मजाक करत रहिन। हम तो झूठे इनके ऊपर शक करत रहेन दादा, मुंगरी उंगरी उठाई लिए रहेन, अब्बे तो अन्हे हम धई दिए होई। कहाँ है तोर बड़के बप्पा, बुलाओ। बड़के बप्पा! का भई रे सारे, का चिल्लात हे? हम चिल्लाइत नाई है, पीछे देखो, पीछे। का भय हो झिनकू कम्मा, ई मुंगरी उंगरी लइके कहाँ जात हियो? नाही हो झिनकू बप्पा, ई गिरे के रहा तोहरे ही ऊपर, लेकिन कलुआ बताइस है कि फ्रैंक करत रहिन और हमसे मजाक करत रहिन, यही के नाते चिढ़ावे कत्ती। ओहो, तब तू समझी नाई पाए झिनकू कम्मा। कलुआ और हमहू और सुखे तीनों जने बैठा रहेन, तो सुखे कहिन, "भौजी के तू डरात हौ?" हम कहेन, "हम भौजी के ना डराइत नाई हई, लेकिन अब देखो काव काव करत ही।" कलुआ के हम कहेन, "फोन लगाई के और लगाई के अवान कई दे, और अब सुनो देखो काव काव होत बाय।" तो ई ससुर फोन लगाए दिए रहा तोहरे लगे। ना विश्वास पड़े तो सुखवा के बुलाए पूछ लियो तू यार, झूठे शक करत हूँ, मुंगरी निकाल लिहू मारे कत्ती, बाप रे बाप। मने इतना इतना हम कुल काम करी थई घर के, और तौने अब तू हमरे ऊपर विश्वास ही नाई करत हू। अरे हम कुल अब काम छोड़ दिए है झिनकू कम्मा। बुलाओ सुखे भैया के, बुलाओ, हमें तोहरे ऊपर विश्वास नाई है। का बे भौजी, का बोलायु है हम्मे? सुखे भैया, जब कल्हिया फोनवा से बतियावत रहिन तो तुहूँ बैठा रहे हुआ है? हाँ भौजी, हमहू रहेन, बनवारी भैया रहिन, कलुआ रहा। तब बनवारी भैया कहिन कि रुका, अब तोहरे बड़की अम्मा के परेशान करित बाटी, जानेउ। तब वह बैठ के फोन लगवाइन है, ओकरे बाद में झूठे झूठे पुरबहा से ऐसे कहत है, "लाओ बतियाइत है", झूठे, और अपना ही बतियावत रहिन, कुछ नाहीं, फोन वोन कहूँ लगैले नाहीं रहिन। इनके मोबाइलिए नाहीं रिचार्ज बा, तो कहाँ फोन लगइहैं? अच्छा, अच्छा, हमहू केतनी बड़ी पागल हई, मोबाइल रिचार्जे नाहीं है तो कहाँ से बतुआए पइहैं, सही बात है। चलो, अच्छा, चलो, चलो, खाना दाना खाओ। हम्मे तो बहुत बड़ी गलतफहमी होइ गई रही, नाहीं तो अब्बे तो इनके ऊपर मुंगरी आज गिरत, चाहे जवन मन जवन होत, चाहे पुलिस थाना कुल आवत, लेकिन इनके ऊपर आज मुंगरी तो गिरबे करत। अच्छा चलो झिनकू कम्मा, तू खाना वाना निकारो, आइत बाटी हमरे। देखो बड़के बप्पा, आज तो बचाए लिहन है, लेकिन हरदम हरदम नाहीं बचाए पाई, जानेउ। और 200 रुपया हमार दे दिहो। बहुत सही जुगाड़ लगाई रे सारे, नाहीं तो हमार तो आज जौन मुंगरी निकारे रही, कूट डारती हम्मे। तब बनवारी भैया, आपन अदतिया काहे नाहीं तू सुधार लेतेउ? रोज तुहें मार खात औ पीटत नीक लागत है भौजी से? अरे यार, वहू में ओकर प्यार है, तै नाहीं समझते। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। और हमरे चैनल पे जे भैया नया आवत हो, वह चैनल के हमरे आर के टच कार्टून के सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर लिहो, शेयर कर लिहो, कमेंट कर लिहो। और आपके का सुझाव है, तो कौने टॉपिक पे आप वीडियो देखे चाहत हो, वो आप कमेंट करबो तो वहू टॉपिक पे बन जाई। बाकी सुखे काका के और हमरे बड़के बप्पा के एक्टिंग कैसन लाग और हमरे बड़की अम्मा के, कमेंट करके जरूर बतायो आप लोग। तो भैया, औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "गुड वीडियो कल्लू जी, जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सीता कुमारी जी की तरफ से कमेंट आया है, लिखते हैं, "नाइस वीडियो कल्लू।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। इस्लाम भाई उतरौला से कमेंट करते हैं, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो मोटका जिज्जी, बनवारी जी, सुखे भैया जी, कल्लू भैया जी, फुलगेना जी, आपका गाना बहुत अच्छा लगता है, गाते हो और बहुत ही अच्छा लगता है। Very nice, very super video।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। धीरज माली जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो भैया।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हीरा लाल जी ने बरहापुर बभनान के पास से कमेंट किए हैं, लिखते हैं, "सुखे और निरहू और कल्लू, आप सभी लोगों को दिल से धन्यवाद।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी पटना से कमेंट करते हैं, "वेरी गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, "कल्लू सीआईडी वाला ऐसे नौकरी लगा है, तब क्यों परेशान हो मर्दवा? अब तो विवाह कर लो फुलगेना से। Love you, RK touch cartoon." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार जी ने कमेंट किया है एकौना देवरिया से, लिखते हैं, "कल्लू जी एक नंबर का वीडियो, सुपरहिट वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, "मोटका जिज्जी बहुत अच्छा लगता है वीडियो, और पुरबहा जब बनवारी जी मोटका जिज्जी के नहीं हुए तो आपके क्या होंगे? और बनवारी जी पुरबहा मुझे अब लोग बिल्कुल भी पसंद नहीं है। मोटका जिज्जी बनवारी जी को जेल में बंद करवा दो, सब कुछ अच्छा लगता है सिवाय बनवारी जी के और पुरबहा चिदोरन बहू के। गुड वीडियो मोटका जिज्जी।" वरदा खान फ्रॉम बैंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।